सोवे दिए। भाग यहाँ से भाग। भाई आई थे दोपहर में गेहूं काट के, कहाँ तनी कठंग जाई, अब मारा जात है। भाग यहाँ से। मम्मी, या मम्मी, पैसा दे दे, बर्फ खा लिए यार, अभी का दे दिए? आ 10 वाला लिए बा, आइसक्रीम वाला, वो दे दे मम्मी। अब भागत है इसमें से, भाग यहाँ से। दहिजरू पूत है का, दिन भर बर्फ खाए के चाही। अब भाई लेके गए 10 रुपया खाए का है, फिर आए बर्फ खाए। ए मम्मी, आइसक्रीम वाला हुआ, खोखा में लिया बा, सब खात है ना, मौज 10 रुपया। भाग जाओ ना, अब उठाए के पटका मर जाबो, बताई दी था। और तनका सोए आई गया था कि तनका भर सोए जाई, नहीं गया भाग के यहाँ से, भाग जाओ ना, अब लतियावे लागो। ए, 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 दे दे अम्मा 10 रुपया ना, हम वापस कर दे, हाँ, हाँ, अपना आइस की खाती है, कुल चीज खाती है, हाँ। ये भगवती धरा तू दहिजरू पूत, रुक जाओ, रुक जाओ, तू पटक दे उठाई के, सोझाई जाओ तू हमारे, तू कहिया मांस की खा देखा, कहिया खा देखा तू आइस की। हम देखे ना, वहीं बैठ के तू खात रहे हो, चरा खोज रहे हो। आज क्या जैसे देखबे नहीं किया ना। आ 10 रुपया का आज की रात खाती, अम्मा 10 रुपया नहीं देती है। नहीं तब हम दादी से ज्यादा सबसे खावा। रुक जाओ, उठ पारी, उठ पारी, तुम्हारे अब ले लियो, दो ठो तो ले लियो, तब तो सजाओ। ये देखे, बताओ, ये देखे ताश के खाता। आ तुम्हें मार दे, तू सजाए जा, बहुत तू पिदिर पिदिर बोला था। दे दिया 10 रुपया, खाए जाए डब्बा वाला आइसक्रीम है, बताई दिया। भाग जाओ, कल हम 10-20 रुपया सुबेरे से तहार होई गए। तब की आवे तो कहे गोलका वाला आइसक्रीम है, तब की आवे कहे बर्फ खा, अब की कहा तो डब्बा वाला आइसक्रीम है, नहीं क्या भाग के, ये दिन में तू आइसक्रीम ये खवाई है। दे दिया मम्मी, सब खा, थरिया दे दिया। उठाए जाई डंडवा तहार दे, सोटा तोहरे कस दियाई, तब बताई तू है। हम जाई तो कही दिया दादा से। जाई तो सोवा जगाया ना, अब चिनाई काट डार तू है, बताई दी था। अब ना सोवा थी। अरे कल्लू काहे रोवत है दादा? काहे के देखना तबीयत खराब है भैया, हैं? तेरे मम्मी की तबीयत खराब है? मैं मारी ना। जगाई तो जगती ना। अरे बाप रे बाप, कहूँ बेहोश होश तो नहीं होई गई दादा ई? आय तोर मम्मी बेहोश तो नहीं गई रे? कब से नहीं जागत है यार? अरे हे दखिनहा हे, उठबू हो? लड़का मारे कब से रोवत है? ओहो, यही सौते में सरके लाग बा, एकदम भद्दरा परा है। राम अधे कचाहिन है, कहन तू नींद मार गई, अब ये आए पहुँची। गहरा में बोलबा नहीं करब, चिल्लाए नहीं। अरे बापा, ई हो, जाना बेहोश होई गई का दखिनहा दादा। अब तोहरे दादी कहाँ गई रे कलुआ, आए कहाँ गई तोहर दादी? दादी आई, अब्बा जाए था दादी से कही था, हाँ, हाँ। हरिया बड़की दीदी का का गोहरावत है, मने दखिनहा कितना जोरे जोरे गोहरावत है, हमरे घरा तक सुनात है। का बात है, तबीयत खराब है का दखिनहा का? अरे ललका बहिनी कुछ पूछा ना दादा, इतना जगाई था, खिया नहीं खोलत, जान पड़ता बेहोश होई गई हो। आई ये बापा ई हो, ये ददई हो, यही कटियवा में तबीयत खराब होई गई, का दवाई वाई करावे। अब मने कब से बेहोश बाटी है बड़की जिज्जी। अरे बहिनी, अब हुआ नहीं, कल रोत रहा तो सुन के हम हुआ ना दौड़ी। अब देखी तो बेहोश बाटी बहिनी, गोहराई तो बोलता ही नहीं। अरे हे दखिनहा हो, उठाओ हो, हे दखिनहा हे। अरे हे कल्लू, जाओ झट से पानी लेके आओ भैया, तो मारी तनी छींटे देखी तो। अब नहीं जाब, हाँ, हाँ, हाँ। पहले उठा, हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, पहले पनिया रहबे तब तो उठिए कि वैसा उठी है। अरे दादा हो, आज फाट परी दुनी राम अधे कही तो सोवे बदा नाई भै, आज सोवे हमार बदा नाई भै। जा हमार भैया, जा हमार भैया, चल जा, ले आ दौड़ के एक गिलास पानी जा। पानी का करबू, आ, पानी का करबू? वो तो उठता नहीं हूँ। ये बड़की जिज्जी, अरे दादा कहूँ डॉक्टरवो नाई हईन, डॉक्टरवो नाई बाटिन। अरे ददई हो, अबे अपन के बूढ़ा लगे फोन करवावे, नहीं अपन बलावे जावे। ये ललका बहिनी में समझ में नाई आवत है मने, अब वही से बड़ा बोली बतुआनी है। एक दुनिया इन्हें का होई के वल्ली बाटी, होशियार नाई है। ये जिज्जी, अरे गहुआ काटे गई, कहूँ कुछ लपटियाए तो नाई गे दादा। अरे ये ददई हो, आ कवन पता बहिनी लपटियाना हुआ, आपन तपत वल्ली बाटी। अरे कुछ ना लपटिया, लपटिया ना, जानी बड़की मम्मी, पैसा मांगी तो 10 रुपया दे दे, डब्बा वाला आइसक्रीम खा, वो इतना ही नहीं उठत बाटी। वो तो हम मांगत रहे तब से रोत है, वो इतना ही नहीं उठत है। अरे नाही भैया, तहार मम्मी सही बेहोश बाटी हो, पैसा से ताई ताई नाही बेहोश बाटी। ये ललका बहिनी, हमरा ई डब्बा में जा मिर्चा धरा हो, ले आओ आपन वही सुलगाई दी, अब्बा लेके मब्बा उठ के देखो, कुछ लपटिया नहीं तो उठ के आपन बैठी हैं। ये ददई हो, यानी क्या सबका का कही, राम दे सुरता नहीं देखी उठ के बैठ जाई, नहीं तो अब हमार मरना मौत हो जाए यही में, भूत भवानी चक्कर में, चोर परियत के। अरे दखिनहा, मने हो देखो हो, उठ के बैठी। का होई गरा हो ददई, मने कब से लड़का रोवत है और नाई उठत है, केतना हम जगाइन, केतना लड़का जगाइन। राम धरे तहार अखिया नाई खुलत है, ई में सोवा जात है। अरे का चाही भजू का दादा, कहन लायक नींद सोई लई, हई जन मरत हरुआ था तब से, 20 रुपया दिहन सबेरे से खाइस, अब आए बा डब्बा वाला आइसक्रीम, आए बा दुनिया मांगत बा। यही टाइम के मुराही करे मारे हम के लेट गन, चाहे वही रो चिल्लाओ, चाहे जौन करो। आ जा भला भइन नहीं के 10 रुपया ताई मने लड़का तो रोइस है, अब हमरा सब हैदास गए कि नाई, तुहूँ भला भइन नहीं के बाटियो। हम जाई तो दादी लगे, हाँ, हाँ, हम जाई तो कह दी था, हमें मारी है, हाँ, हाँ। जा, जा, जा। ई बार फावल नहीं पुत मर जाती नहीं, गर्मी में वही दोपहरिया में चल दी हैं और आपस सूते के बता नहीं होता, भा भा लगाई हैं, लड़के मार कचाहिन करे रहते, केतना रुपया पावे कि इनका दिन भर दिए। अरे आ बहिनी, ऐसन बाटी हम तो जनता ही नहीं रहन, मने हो देखो 10 रुपया ताई कस परी रही। अरे आ बड़की जीजी, हमरे यहाँ 50-100 रुपया वैसे खतम हो जाता हो, तो लड़के आपन बर्फ खा लिए थे, और ज्यादा हम नहीं जानते रहन दखिनही मेर बाटी। हे ललका जीजी, तोहरे वहाँ से आवत ठीक है, ऐसा ही काम बूत हमरे इनका चलत नहीं है, और दिए रे 500 रुपया का हिसाब से चलाए बहिनी, इतना 100 रुपया 200 का हम बर्फ खवाई दिया, तो हम घर खर्चा कैसे दिया खा? अरे बहिनी, झगड़ा वगड़ा करा ना हमसे, झगड़ा करा ना यार, हम जानी, और जाइता हम घरे अपने, हमरे घरे काम है। अरे ये सब जब जगह आई तब जाबे करबे अपने अपने घरे, नहीं अब तू सोई रहन तो काहे सोई ले दो नींद मारी एकदम सब जगह ही ढेर बिल्कुल से। बैठा बड़की जिज्जी, बाहर तू बैठ जाओ। और नाही दखिनहा बहिनी, वाला तहार लड़कवा रोत रहा कहीं काम है, तब वो जात रहन ऐसे अपने झिनकू खिया रहत रहन, वो बर्फ है हरदम मनऊ चाही, तब वो कहीं तो काहे रोत रहा, तब बोली रहू तो हम सोचे बहिनी तबियत खराब बा तहार, तब देखे नहीं तू तहार दूसरा कुछ रहा। चली तो बहिनी, हमरा घरे काम बाटे, अब अपन वल्ला बैठो तू। यह लियो, आया सब जगाई दी, कहा थी वल्ला बैठो। कच्चा ही ना जी को ना, अब वल्ली रहता आया जगाई दी, ई में जगाई थी, पता परलुआ सुधारी गए रहन हम। सोचन रहन दादा सोई ली 10 मिनट और, अब मारी एकदम सब कचाहिन कई दिहिन। चलिए अब काम बूत करिए तो दोबारा उहाई तो लागी ना, और सोए कौन फायदा, अब जून हो जात बा काटे जाए का। और तब हाँ भैया बहिनी, अब चली तो हम आपन हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। मिला जी अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।